तो छोड़ो। भारत अम्मा की जय। जय। भारत माता की जय। धरती माता की जय। मेरे दोस्तों, ग्राम गांव बलुआ बलुई, छोटा पोस्ट मुड़िला, बड़ा पोस्ट महाराजगंज, जिला बलरामपुर, यूपी तराई। ग्राम गांव बलुआ सुंदरीकरण तालाब पर यारों के संग अंसारी खड़ा हुआ है और आप यारों के दुआओं से सुनहरा मौका या अवसर जो भी कह लो, बहुत ही अच्छा वो अंसारी को प्राप्त हुआ। तो यह हमारे मित्र बहुत ही दिनों से सोशल मीडिया पर बहुत कुछ गुनगुनाते रहते हैं और दिल की जो चाहत है वो हमेशा बयां करते रहते हैं। हमारे ये विष्णु भाई, ये हमारे बड़े भाई सलमानी भैया, ये हमारे प्रदीप बड़े भाई जो हमेशा सोशल मीडिया पर यारों को दिखते रहते हैं। ये हमारे डॉक्टर भैया, हमेशा इन सब यारों के दिलों की चाहत रहती है कि समाज के लिए कुछ ऐसा अच्छा कार्य किया जाए कि जिससे दो पैसे की रोजी रोजगार और बड़े बूढ़ों का मान सम्मान बना रहे और रोजी रोजगार आए। और यह हमारा नाती हमेशा सोशल मीडिया पर दिखते रहता है, चलाते रहता है, बहुत ही जीवन में संघर्ष करता है। अंसारी कहना चाहता है कि ऐसा दिन ऐसे सूरवीरों को प्राप्त हो कि गांव के खुशहाली और भलाई के लिए अच्छा कार्य करें, सामाजिक न्यायिक कुर्सी पर इनको जनता जनार्दन जो तीसरी अदालत है, इन्हें मौका दे। तो इस खुशी के अवसर पर यारों के संग एक छोटा मोटा मैं ही गीत स्टार्ट करूँगा, फिर यारों को ही भी मौका दिया जाएगा दिल से बोलने का। बाकी अंसारी स्टार्ट कर रहा है मेरे यारों। हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। तो मेरे दोस्तों, इस छोटे से नगमे के हिसाब से यारों से कुछ अंसारी कहना चाहता है कि प्रदीप मेरे यार, दिल से जो कुछ भी आपको कहना है, आज़ाद भारत है, आज़ादी का मज़ा ले और हम यारों को सुनाएं। बहुत बहुत धन्यवाद। आज बहुत खुशी का मौका है भैया कि सब लोग जितना अपने बढ़िया बढ़िया सब भाई लोग रहेन, इकट्ठा होइ गएन है। और अब चाहा जात है ना कि एक चैनल, बहुत बढ़िया चैनल कॉमेडी के चलत है, बीएलपी कॉमेडियन के। एका सभे खूब ढंग से देखो और एमा सभे आई, जितना एमा देखात हैं यार दोस्त, ये सब अइहैं आपन आपन बढ़िया बढ़िया चीज लइ लेके। तो एका देखब ना भूल्यो और इकट्ठा होए के नाते एक गीत हमहूँ कहित है, दादा एक गीत बहुत बढ़िया गाइन ही, वही के तर्ज पे यहाँ एक गीत और कहित है, जौन कि बड़ा बढ़िया है। तो वहका सभे सुनो और आगे चल के कॉमेडी देखियो, काहे से कि हमार बलरामपुर बहुत पीछे है ये सब मामला में। और धीरे धीरे सभे अगर अगारा करबो, मजे मजे धक्का दिया करबो, दिया करबो, दिया करबो, तो बहुत आगे निकल जाई। का हो भैया, होइ जाई नहीं? सुनाओ जा, सुनाओ जा। हैं? सही बात। सुनाओ जा, सुनाओ जा, सुनाओ जा। तो कहा है कि नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जिद के पीछे मत दौड़ो, तुम प्रेम के पंछी हो देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, ओ मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। सभी को प्रेम से रहना है और सभी को साथ मिलके काम करना है, काहे कि आगे बढ़े के लिए भैया सबसे ज़्यादा मेहनत जरूरी है और मेहनत के साथ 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 जरूरी है। साथ जब तक रही तब तक कोई जुदा न कर पाई। तो हमारे डॉक्टर भैया भी हैं, कुछ यहू कही हैं, ऐसे कि आवे वाले समय में यहाँ डॉक्टर भैया एकदम, खाली इनके डॉक्टर ही नहीं नाव है, डॉक्टर तो उपनाम है, विक्रम प्रसाद नाव है, विक्रम प्रसाद डॉक्टर, ऑलराउंडर भी हैं। बिल्कुल, बिल्कुल। इन्हें देखबो। नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान। हम तो कुछ मिशन को भी आगे बढ़ाना चाहते हैं, जिसमें साथी भी हमारे मिल चुके हैं। लाइन में तो, हाँ, बिल्कुल। और अब तो इसमें जरा भी संकोच नहीं है कि हमारा मिशन रुके, क्योंकि हमें सहयोग की जरूरत है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और वो सहयोग हमें मिल चुका है। बिल्कुल, बिल्कुल, मित्र। ठीक। हाँ। अब इसी पे हम कहना चाहेंगे, नहीं मिल रहा था जब तक सहयोग, तब तक के लिए एक हाँ, जो भी है। हर जिंदगी देने वाले सुन, क्या बात है। तेरी दुनिया से जी भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया। जिंदगी देने वाले सुन। क्या बात है भैया, वाह भैया। रात कटती नहीं, दिन गुजरता नहीं, जख्म ऐसा दिया भरता नहीं। आँख वीरान है, दिल परेशान है, शाबाश। गम का सामान है। बस, क्या बात। हो, तो बस मित्र, मैं ये कहना चाह रहा हूँ कि वो गम हटे और खुशियाँ मोहब्बत लोगों में बटे। बिल्कुल, वेरी गुड, बहुत अच्छे, बहुत अच्छे भाई। ददई रे दादा, एकदम बहुत धाकड़ गाना है, धरे रहे, अबहीं तक लुकवाए रहे बहुत दिन से, आज जाके दिन प्रदीप भाई या मेरे सलमानी भैया। अबे भैया, यूट्यूब पर गाना नाहीं आवा। हाँ, बोलो, आ जाओ। बस, ठीक है, बोलो। जय भीम, नमो बुद्धाय। दोस्तों, मेरा नाम विष्णु प्रसाद है, ग्राम गांव बलुआ से, पोस्ट मुरला, जिला बलरामपुर से हूँ। और हमारे साथी लोग, आज बहुत खुशी की बात है कि अलग-अलग हमारे साथी लोग और हम लोग गुनगुनाते थे। हाँ, बिछड़े हुए थे। और दूर-दूर थे, लेकिन आज एक बहुत हौसले की बात है कि हम लोग इकट्ठा हो गए हैं। मिलन आया। और मैं आशा और उम्मीद के साथ कहता हूँ कि जो हम लोग करतब बीएलपी कॉमेडियन पर दिखा रहे थे, अभी अधूरा बाकी था, वो बहुत बढ़िया से आप लोग देखेंगे कि हाँ, कहेंगे कि लोग बनाते हैं। हमारे कुछ कलाकार हैं, अच्छे हैं, गायककार हैं, सब अच्छे हैं। हमारे सोशल मीडिया के जो हमारे साथ में नईमुल्ला साहब, ये भी हैं, राजेश भाई हैं। हम लोग मेहनत करते हैं, लेकिन मेहनत करने का कुछ असूल जो होना चाहिए, उस असूल से नहीं हो रहा था, इसलिए हम लोग आज तक वैसे हैं। दोस्तों, आज यही कहते हैं कि दोस्ती अगर है दोस्ती, तो बिछड़ना नहीं जरूरी, मरने दम तक हम लोग को निभाना है। चाहे जान चले जाए, एक दिन तो मरना ही है। लेकिन लोग बहुत पैदा हुए जो हमारे बलुआ गांव में या भारत में, बहुत लोग मरे तो उनका आज नाम और मूर्ति पूजा जाता है। बहुत लोग मरे कि आज एक बच्चा नहीं जान पाता, अपने बाबा दादा को हम खुद नहीं जानते हैं कि क्या नाम था। और कुछ लोग ऐसा कार्य कर गए कि दुनिया, देश विदेश के लोग उनको पूजते हैं। तो दोस्त, अपना जन्म तो हो जाता है, लेकिन कर्म अपना स्वयं करना पड़ता है, मेहनत करना पड़ता है। लोगों का सहयोग, अगर अच्छे लोग का सहयोग है, साथ सहयोग ईमानदारी से करेंगे हम लोग और आप लोग भी करेंगे, तो बहुत आगे आप लोग जाएंगे, हम लोग भी जाएंगे। और हमारे उत्तर प्रदेश बलरामपुर का ज़िला भी रोशन नाम हो, यही मैं चाहता हूँ, आशा और उम्मीद करता हूँ। नमस्कार, जय भीम, नमो। तो मेरे दोस्तों, हाँ, ठीक है। तो यारो, बस अब ये जो छोटा मोटा जो समय यारों के साथ जो मिलने का जो शुभ अवसर प्राप्त हुआ, इस सुंदरीकरण तालाब से ये अंसारी कहना चाहता है कि सामाजिक न्याय कार्य के लिए बिल्कुल पूरी तरह से आप लोग खड़े हो और खड़े हो जाओ। हम लोग का सदा ही सदा आप लोगों के साथ साथ था, मरते दम तक साथ देंगे। दोस्ती के फ़र्ज़ के अलावा हमारे समझ में कोई दूसरा फ़र्ज़ आ नहीं रहा है, तो हम एक दोस्त बनकर हम आपके साथ रहना चाहते हैं, आपसे जुड़ना चाहते हैं। जो कुछ भी हान हो या लाभ हो, आप ही से मिलेगा, दूसरा हमें कुछ कोई नहीं देगा। तो आप हमारे गांव के नायाब नगीने हो। नायाब नगीने इसलिए कह रहा हूँ यारो कि जब अपने आंगन में नाचो, जब जाकर नाच का मज़ा आता है। तो हमेशा जो कुछ भी कार्य आधा अधूरा न्यायिक पड़ा हुआ है, बहुत सारे, उसे दिखाया जाए इकट्ठा होकर, बगैर लालच के। ये समझो कि ये बड़े बूढ़ों का दिया हुआ, ये हमारे ऊपर एक वरदान के जैसा, उसे दिखाया जाए और गांव समाज के अंदर ये इकट्ठा जाए, जोड़ा जाए। मिलन करवाने वाला, भाई भाई को करीब लाने वाला हमेशा महान कहा गया है। भाई भाई में फूट डालने वाला हमेशा बेकार माना गया है। तो फूट डालने वाला मत बनो, भाई भाई को जोड़ो, दोस्त दोस्त को जोड़ो और इस देश क्या दुनिया के लिए बेहतरीन अच्छा कार्य करके जाओ। तुम्हारे बड़ों का मान सम्मान और अभिमान सब कुछ सातवें आसमान पर रहना चाहिए। इसी तरह हम दुआ करते हैं कि बेरोजगारी मेरे यारो इस सीताराम रहीम नगरी के अंदर से भी जानी चाहिए। रोजी रोजगार आप लोगों के द्वारा मेहनत से, कला से चल कर आएगा। इसी उम्मीद, इसी आशा पर अंसारी तुम सब यारों को बुलाया है। तो जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय संविधान। तो तो आज देखो भैया, इतना लोग इकट्ठा भएन एकदम बढ़िया से ना, और सब लोग देखें, हमरे दुश्मन लोग के यहाँ जले के पूरा मौका है कि खूब जल लो। जे फूट डालत रहे हो, उन्हों जलो, आराम से दबाए के जलो, काहे कि अब सबे एक होइ गए है और धमाकेदार कॉमेडी अब बीच बीच में आई आपके रे। और सबसे बड़ी बात तो ये है कि ये भैया मेहनत कैले, ये भैया मेहनत कैले, कोई भी मेहनत कैले, लेकिन जब तक तोहरे सबे साथ न देवो ना, सहयोग। कौनो काम के नहीं, सारा मेहनत डाँड़ है। जनता ही तो यही लिए तोहरे लोगन से हाथ जोड़ के निवेदन है, जितना देखैया हो, सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि अगर शेयर ना कइ पाओ, लाइक ना कइ पाओ, तो कम से कम वीडियो का देखो जरूर। और देख के अगर मन में आवत है कि एका हम चार आदमी के बीच में भेज देई, तो जरूर भेज दो। काहे से पैसा नहीं लागत है। लाइक शेयर करे में कौन पैसा लागत है? केवल थोड़ा सा 10 MB, 5 MB net खत्म, देखा तो खत्म होत है। दूसर चीज ये है कि हम लोग कब्बो ये चैनल से ऐसन चीज ना बनाइब कि जौन आप बहिन, बिटिया, महतारी, घर के परिवार के साथ बैठ के ना देख पाओ। ऐसा चीज बनावा जाए कि पूरा परिवार बैठ के देखो, सभे आनंद उठाओ। काहे से कि सब रोग के एक दवाई है कि हंसो, मुस्कुराओ और हंसो, हंसाओ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो यही बात के बाद ई वीडियो खत्म होत है। आगे बहुत धमाकेदार वीडियो आई, सभे साथे मिलके आवा जाई। हम नारा